हमको मुर्गा भात चाहिए, मुझे भूख लगी है, मुर्गा भात चाहिए मुझे। अरे चुरैल, ई तो भैया मुर्गा भात मांगत बाटी। अरे चुरैल माता, हम सब तो पंडित आई पंडित, हमसे मुर्गा उर्गा नाहीं खाई, शाकाहारी है, शाकाहारी। मुझे मुर्गा भात चाहिए, मुर्गा भात। मैं क्या करूँ, तुम सब पंडित हो, शाकाहारी हो, लेकिन मैं तो शाकाहारी नहीं हूँ। मुझे मुर्गा भात चाहिए, चाहिए मुझे मुर्गा भात, मुझे भूख लगी है। अरे चुरैल माता, हम सब तो शाकाहारी है, हम सब मुर्गा उर्गा नाहीं खाई, पूरी सब्जी बनी बाटे, खात हो तो लाके देई। आज तो मैं मुर्गा भात खाऊंगी। तुम्हारे शरीर में घुसुर के ये मटकी से बनवाती हूँ मुर्गा भात। अरे मोरी माई रे माई, बाप रे बाप, ई तो चुरैलिया हमरे शरीर के अंदर घुसुर जात बाटे। अब का करी? मोटका, अपना तो खाए के चैन के नींद सोवत बाटी। हमरे भूख लागी है, कहत हई हमका मुर्गा भात बनाए के दई दे, भूख लाग बा, खाई ली। मोटका, उठत नाहीं बाटी, इनके गोड़वा हथवा हम कचर डालब, तो हमका मुर्गा भात बनाए के खवाइए मोटका। अरे मोरी माई रे माई, बाप रे बाप। अरे ललकी, ई तोका का होई गवा? ते हमरे ऊपर चढ़ के कूदत बाटे। मोटका भैंसियो, अपना तो खाए के पूरी सब्जी सोवत बाटे। कब से हम कहत हई हमका मुर्गा भात दे दे, मुर्गा भात दे दे, हमका बनाए के भूख लाग बाटे। अरे ललका, अपना सब तो पंडित ही, मांसाहारी नाहीं ही, अपना सब कोई शाकाहारी ही, पूरी सब्जी खाइत है, मुर्गा भात नाहीं खाइत। मोटका का लूटाओ, कब से कहत बाटे हम मुर्गा भात खाए दे, मुर्गा भात खाए दे, हमरा भूख लागी बाटे, जल्दी से हमका मुर्गा भात बनाए के दिया। अरे सासू अम्मा, ए सासू अम्मा, बचावा हमका दखिनाही का, बचावा। अरे बड़की दीदी, ए लागत बाटे ललकी का चुरैला पकड़ लेहे बाटे, तब ई मुर्गा भात खाए के मांगत बाटे। नाहीं अपना सब कोई पंडित ही, कहाँ मुर्गा भात खावा जाता, अपना सब कोई तो पूरी सब्जी खाई थे। अरे मोटका पतोहिया घरे, का बा रतिया में गोहार लगाए बाटू? अरे सासू अम्मा, ई ललकी के पता नहीं का होई के बाटे, मुर्गा भात खाए के मांगत बाटे। अरे मोटका पतोहिया, ई का कहत बाटू? अपना सब कोई तो पंडित ही, पूरी सब्जी खाई थे, कहाँ से ललकी मुर्गा भात मांगत बाटे? हाँ, हमका तो लागत बाटे उहे पिछवाड़ा वाली चुरैलिया पकड़ लेहे बाटे ललकी का। ए मोटी, मोटी, मुझे भूख लगी है, जल्दी बना के ले आ मुर्गा भात, मुर्गा भात खाना है मुझे, नहीं तो जानती हो मैं इसका जीव ले लूंगी, जीव। अरे पतोहिया, अरे कहाँ खड़ी बाटू? एका ललकी के ले चला, कौनो घर में बंद कर दिया, ओझा सोखा बुलावा जल्दी, नहीं ललकी के जान ले लिए, जान। हाँ, बड़की जीजी, ले चला ललका का, कह दे चला मुर्गा भात बना के खवावत बाटे, ले चल के वही घर में बंद कर दीन जाए। हाँ, दखिनाही सही कहत बाटे, एका ललकी के ले चला, घर में बंद कर दीन जाए, कौनो ओझा सोखा बुलवावा जाए, तो ई चुरैल छोड़े, ना छोड़े ना ललकी के जीव ले ले। हाँ, अरे चुरैल माता, चला, चला तोका मुर्गा भात बना के खवावत बाटे हम। आज मैं मुर्गा भात खाऊंगी, मुझे बहुत भूख लगी है। अगर मुझे मुर्गा भात मोटी बना के नहीं दी ना, तो मैं इसकी जान ले लूंगी, जान। संझा कहीं फोन करे रहे ओझा के लगे, कहे सुबेरे चला आया, का काथिन, आज दोपहर हो गया, अबे अउबे नाहीं भैन। अरे बड़की दीदी, संझे से ललकी के बंद कीने बाटे, दोपहर हो गया, अबे ओझा अउबे नाहीं भैन। अरे दखिनाही, उहे तो हमहू सोचत बाटे, संझे से ललकी के बंद कीने बाटे, आ ओझा अबे अउबे ना भैन, दोपहर होई गवा, आ संझे से फोन करके बताए रहे। अरे बच्ची, अरे बनवारी के घर इहे आटे? हाँ, इहे है बनवारी के घर। ओसन तू के है? अरे मलकिन, बनवारी के घरे से हमरे लगे फोन आइ रहन है संझवा काई, कहे हमरे छोटका बहुत जोर बीमार बाटिन, चुरैल पकड़े है, चला आया तनी के देख दे है। हाँ, हाँ, ओझा भैया, हमहिन सबे फोनवा करे रहे तोरे लगे संझवा काई। हमरे छोटकी के चुरैल पकड़ लेहे बाटे, वही खातिर फोन करे रहे हम सब केहू। तो कहाँ बाटी तोरे छोटका? जा ले जावा उनका देख दे, फिर हमका अंतहु जाए के बाटे अबे देखाए। हाँ, हाँ, ओझा भैया, बैठा, हम लेके आवत बाटे अपने छोटका का। अरे भैया बाबू लोग, ओझाई में इतना फायदा बा, इतना फायदा बा, जितनी में डॉक्टरी में न होए। जहाँ 1000 लिए, वहाँ 4000 लीत है। आज तो हमार कमाई होइ जाई। हाँ, अरे ओझा भैया, ई चुरैलिया मुर्गा भात मांगत बा, मुर्गा भात खाए खातिर। हम सब पंडित ही पंडित, शाकाहारी, पूरी सब्जी हम सब खाई थे। ई तो मुर्गा भात मांगत बा, मुर्गा भात खाई बरे। हाँ, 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 हाँ। अरे ओझा, भाग जा यहाँ से, भाग जा यहाँ से। खाए दे मुर्गा भात हमका ओझा, खाए दे। भूख बहुत जोर लागल बा हमरे। हम मुर्गा भात खाब, मुर्गा भात खाबे। क्रीम, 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 चुचु मंडाई, फट, फट, फट। मुझे मुर्गा भात खाना है, मुझे भूख लगी है। मैं कहती अरे चुड़ैल माता, हमरे पास एक उपाय बाटे, तू एका छोड़ दिया, इनसे सबसे हम मुर्गा चढ़वाई लेबे, चढ़वाई के हम तू बना के खाई ले होए। ठीक है ओझा, मैं जा रही हूँ छोड़ के इसको, लेकिन मुझे मुर्गा भात खाना है। अरे मोरी माई रे माई, बापा रे बापा, ई भतार काटी, उहे पिछवारवा वाली चुरैलिया आटा ई पकड़े रही ललकी का। अरे बुढ़िया, मैं पिछवारे वाली चुड़ैल हूँ। अरे ललकी का होई गवा? ई कैसे गिर परी? अरे बच्ची, अरे घबरा जिन, उ चुड़ैलिया छोड़ दीन बाटे इनका डिलिया, उहा या ये बेहोश होई गईन। अब भाई तनी देरिया में इनका होश आई जाई। हाँ, अरे बड़का जिज्जी, ई कैसे भुइयां में गिर गए रहे हैं? अरे ललका, तोका चुड़ैल पकड़ रही पिछुआरवा वाली, मुर्गा भात मांगत रही, मुर्गा भात खाई बरे। वही खातिर ओझा के बुलाए रहे, तोका देखे नोखे न तो उहे तू बेहोश होई गऊ हूँ, तोरे होश अब आई बाटे। हाँ ललका, बड़की जिज्जी सही कहत बाटिन, चुड़ैलिया तोरे अंदरवा घुसुरी के रही ही, और बड़की जिज्जी के गोड़वा पर कूदत रही से, कहे हमका मुर्गा भात द्या, मुर्गा भात द्या, भूख लागा बाटे। तब बड़की जिज्जी तोका लाके घर में बंद कई दीन रहे हैं। अरे मलकिन, अरे अब बतलाऊ बाद में, हमका एक ही मुर्गा 5000 रुपया संझा के बनवारी के हाथ हमरे घरे पहुँचवाई दीहू। अरे सोखा भैया, ठीक है, संझा कहीं हमरे बनवारी बेटवा अइहैं, तो एक ही मुर्गा 5000 रुपया तोहार भेजवा दे तोरे घरे।